ए समधिन, ऐसा ना करो, हमें निराश ना करो। अब देखो, इतना दूर से हम आयन है, अब मोटरसाइकिल चलावे के जानित नाहीं, एक जने का दाम दइ के लायन है, उन्हें दाम दिया है। अब बताओ, मोटरसाइकिल में पेट्रोल भरान, अब आयन, वो 100-50 के मर मीठा लान, फल फ्रूट लान, हमार कुल केतना नुकसान होइ जाई। त इनकार न हुआ, हाँ हाँ भर लियो, गौनवा के दिना धइ लियो। ओ समधी, हम इनकार थोड़ो ना होई थी, हम त कहित है भाई तहार धन हुए, तू लइके जा, बाकी ऐसा है ना कि पहिले पाहुन का बलाई लियो, पाहुन का बलाई लियो घरा, त हम विदाई करवाई दीत है बिटिया का। देखा, बात समझे का कोशिश करो। एक बेर हमार बेटवा आए रहा, ओका नाराज कइ देहो सब जने। जो कहिस रहा कि यही लागे पठाओ, हम लइके जाब, तब पठाई दिहे होतिउ। का करे कहियो कि आज रुको पाहुन, बिहान भेजब। हमार बेटवा जक्की हई है, अब वही लागे जक्का ने से गवा, वही लागे शहर निकरी गवा। अब हमार बहिन और बिटिया दुनो जनी बाटिन 10 रोज का, वही नाता कहन नहाए नहुक रहिए न बुकवाइली, त वही लागे, त बहिन बिटिया कहाँ घरे रहिहैं रोज? त ई पतोहिया हमार रहत त भला हमें दुइ रोटी सेंकि के खनवा त दियत हमें। हम अपने घर के लक्ष्मी अपने घरे लइ जावा चाहित हई। ठीक भाई, तो बहुत अच्छी बात है। लइ जा भाई, तहार धन होबे करे, बिटिया सगियानी त कई रोज राख लिया अब अपने घरे। दरोगा जी, ओ दरोगा जी, चोरी हो गई, हो मेरी चोरी हो गई, दरोगा जी। हमार बिटिया जहाँ रहती, तहाँ गावत बजावत निहाल रहती। बड़े नाजों से दिल को पाला था, 18 बरस संभाला था, 19वें बरस में मैं बर्बाद हो गई। दरोगा जी, ओ दरोगा जी, चोरी हो गई। आई गई, आई गई हमारे बिटिया। हाँ मम्मी, आई गन। बहुत खेलन कूदन, मस्ती किहन, सखिन के साथे खूबे घूमेन। अरे मम्मी, ई के बाबा हुए आए हैं, के मांगे वाले आए हैं? अरे नाही बिटिया नाही, ये तहार ससुर हुए, तुहें लियावे आए हैं। ससुर हमें लियावे? नाही, नाही मम्मी, हम कहूँ न जाबे, तुमका छोड़ के हम कहूँ न जाबे। आज हमें भेजे कोशिश किए ना, तो हम नाराज हो जाबे, नाराज हो जाबे मम्मी, हम न जाबे, कहूँ न जाबे। केतना खुश रही हमारी बिटिया, जैसे पठावे के नाम लिहन, जैसे कैसे नाराज हो गई। पहिले पहिले सब ऐसे करत है, अब बाद मा जब घर गृहस्थी संभालत हैं ना, त माई दाई हो जाती हैं, त नैहर भुलाई जाती हैं। जाओ, जाओ समझाओ, ए समधिन, समझाओ अपने बिटिया का यहाँ। हम लिवाए के तब लइके जाब तहार बिटिया, पतोह अपन हम बिना लइके हम रहब ना। हमरे घर मा बताओ केउ नाई है कि रोटी सेक के हमें दिए वाला, त हमरे ऊपर तरस खाओ। तहार बिटिया ना हमें बहुत गुणी, बहुत सुंदर, बहुत संस्कारी लागत ही। अब हम इन्हें देख लिहन, अब इन्हें हम छोड़ के जाए नहीं सकित है। एतना सुंदर हमार पतोह बियाई, एतना सुंदर हम केहू के ना देखेन। हमें लागत है ये गावत रही, गजब के गीत गावत ही। जाओ समधिन, जाओ, समझाओ अपने बिटिया का, आ तैयार करो। हम जाइत है तीन चार घूमि के आइत है, तनिक तैयार करो। ओ बिटिया, ओ हमार गुड़िया, गुड़िया रानी, सुन लियो। का सुन ली का? तू हमार आपन साथ छुड़वावा चाहत। हम थोड़ो न जाबे इनके हियाँ, इनके हियाँ एक्को मेहरारू नाई बाटिन, एक्को मेहरारू नाई बाटिन, खाली बुढ़वे रहत है, तो हमरे डर लागी, हम नाई रह पाइबे। आओ, आओ, इधरिया घूमो, ये हमार गुड़िया, इधरिया घूमो। का घूमी मम्मी, का सुनी हम तहार बात? हाँ, तो हमें ऐसन खाई, ऐसन कुआं में धकेलती हूँ ना कि जहाँ से चीखब, चीखब तभी तहरे कान तक हमार आवाज न जाई। हमरे ऊपर संकट पड़ी, हमार आवाज केउ भी नहीं सुने वाला बात। ऐ जने बुढ़वा के साथ तू भेजा चाहते ना, ये हमें बुढ़वा कम, आ छिनरा मेहरा ज्यादा देखात बाटे। सुनो ना अपने कनवा से कैसन बोलत है, बहुत सुंदर ही, बहुत नीक ही, यहाँ ही, वहाँ ही, ऐसन क्यों बोलत है? मम्मी, तू ही बताओ। ए बिटिया, आ शादी ब्याह किहा है हमार बच्चा, त लाज लिहाज राख। हमार अपने पापा का, हमरा ना का इज्जतिया राख। अब तुहें दूनो कुल के लाज लिहाज राखे के हमारे बिटिया रानी। त हमरे लोग का खातिर तुहें दिक्कत तो झलही के पड़ी। अब क्यों नाई है घरे बुढ़वा, रोटी बनावत है, खात है, अच्छा नाई लागत है बिटिया। जाओ, जाओ बुढ़वा का सेवा संगे रहा किहो। अब हाँ, फोन रहबै करी, कौनो बात होई, कौनो दुख तकलीफ होई, फोन कइ दिहो, पापा तहार जइहें झट से पहुँचिहें जाए। जब ना जाबू बिटिया त हमें बहुत तकलीफ होई, बहुत तकलीफ होई, हम जीते जी मर जाबै। ठीक है मम्मी, कहा थे तो ठीक है, हम चले जाबे बुढ़वा के साथ। अरे हमारी बिटिया, जाओ अपने घरे, सुखी सुखी रहा, हमारा आशीर्वाद तुहका बाटे। हमार मम्मी, हम नाहीं जात रहन, तू हमें जबरदस्ती भेजत बाटे मम्मी। कैसे सुखी सुखी रहबई मम्मी? अरे वाह समधिन, अब रहे दिया, हमरा पता है कहीं रवाए रवाए बीमार कर डरबा। रहे दिया, अब ना रो। जा बिटिया, जा बैठ लिया मोटरसाइकिलिया पर, अब दन से पहुँच जाबू अपने घरे। नहीं, हम मोटरसाइकिल में ना बैठबे, तीन मनई कस्सम कस्सा, हमरे बस की बात नहीं है। हम जाइत ही पैदल जाब, कहीं मिली त ई रिक्शा कइ लेबे। अरे नाही वा पतोहू, तुहका हम पैदल ना जाए दियब। आओ तू बैठा, हम तुहका पकड़े रहब, तुहका गिरे ना दियब। आओ, आओ पतोहू, आओ। नहीं, हम पैदल पैदल चले जाब। ए बहिनी, अब हमारे टेंशन खतम होइ गए। हमरे भैया अब सुख से रहिहैं। आइ गए पतोहिया, अब दुइ कवर बनाए के देई गरम गरम, हमरे भैया खइहैं। सही बात कहे बुआ, तुहू का इहे टेंशन रहा, हमहू का इहे टेंशन रहा कि हमरे बाऊ के लगे केहू है नाई, दुइ रोटी सेक के दिए वाला। बाकी तो ये बुआ, हम ई सोची थी ना कि अगर कहूँ दुलहिनिया नीक निकल गए, त ठीक है भाई। आ बुआ, आ बच्ची। लियो, ले तहरा दोनों जने का ना हम चाय नाश्ता ले आन है। अरे हमार भौजी काहे परेशान भए? अब हम आइत त बनाए ले आइत, अब चाय नाश्ता तो करती, लेकिन देखा कैसन हमार भौजाई परेशान। चला कौनो नाई। जो तुही का करे का है, मलकिन पुरखिन तुही बाटे, हम तो भाई चार दिन का बाटन, जब आ जाए फोन वोन आना आ जाए तब हम चल जाए के पड़ी। ए बुआ, ओ बच्ची, चाय नाश्ता करके बताओ कैसन के बना है? अरे हमार भौजी, बहुत बढ़िया महकत बाटे। चाहवा में जाने पड़े लवांग, इलायची, अदरक, हर एक चीज पड़ा है, बहुत बढ़िया टेस्ट बाटे। ए भौजी, हमरे बाबूजी का दियो चाय नाश्ता। अरे हुआ पगली, अब बाबूजी का टेंशन छोड़, अब आइ गवा पता है ना, ई संभाल ली बाबूजी का तोहरे। बच्ची, उ का है ना, बाबूजी चला गए रहे खेते, त अब अइहैं, तब उन्हों का दे देबे चाय नाश्ता। अब हम जाइत ही, दोनों जने खाओ पियो। बहुत गजब का बना है पकौड़ा भैया, ऐसन का पकौड़ी, उफ, हम ना खाए जिंदगी में। सही कहे बुआ, ऐसन का पतोह पाए के त हमरे बाबूजी धन्य होइ गए, धन्य। ऐसे नीक नीक बनाई खवाई हमरे बाबूजी का ना, त हमरे बाबूजी का त कुछ दिन में तोनी निकल आई, तोनी। आई रे मोरी मैया, भाई हमरा के लगा से जाता है दुल्हन, ई जूता तुहे का होइ गए? तारे माई के तुहे याद आइ गवा? बोला भौजी बोला, तुका का होइ गवा? काहे रुआवती बाटियो? हे बहिनी, तारे बाबूजी, यानी कि हमरे ससुर जी का नियत ठीक नहीं बाटे। हमें घरे ना रह पउबे। कि तो अपने भैया का बलुआवा, वह रहिए तो रहब, नहीं तो ना रहब। तारे लोग बाटे, तो अबही ससुर जी नियत खराब किए बाटे, ना रहबू तो हमार तो जीना मुश्किल होइ जाई। तहरे बाबूजी का नियत अच्छा नाहीं है बहिनी, हमार ससुर नाहीं हमरे लिए मार ली, लेकिन तू ऐसा लांछन लगइबो हमरे बाबूजी पर, हम सोच भी नाहीं सकत, सपना मा भी नाहीं सोचन ना। हाँ, तो आइ गयो, आइ गयो कुलच्छनी हमरे बाबूजी का नाव बदनाम करे। देवता जैसन हमार बाबूजी, गाँव गढ़ी मा एतना बहिन बिटिया ही, सबका अपन बिटिया ऐसन मानत है, केहू कभी गलत शब्द नाहीं बोल सकत है। बहुत ढेरिया पतोहिया बाटिन गाँव गढ़ी महिया, सबका बच्चा बच्चा बाबू बाबू कहथिन, केहू का गलत निगाह से नाहीं ताक सकतेन, गलत लफ्ज नाहीं बोल सकतेन। आ तहरे लिए, तहरे लिए हमरे बाबूजी काल होइ गइन। मान लिया बहिनी, मान लिया, हम झूठ नाहीं बोलित है। हम ई सोचित कि तहरे लोग बाटे, बाबूजी एतना मन बढ़ाई देखावत ना रहबो, तहरे लोग तो हमार जीना हराम होइ जाई। इहे मना कहत है कि इहे अपने गोड़वा मा से चप्पलवा निकाल के आ लगाई तहरे गलवा पे यहाँ दुइ चार चप्पल, हमरे बाबूजी के नाम बदनाम करे वाली। ये बहिनी सुन ले, सुन ले हमार बात, हम काव कहित ही। के जाने, के जाने दुलहिनिया जवन बात कहत है ना, के जाने सही हुए। ता भाई केहू के नियत बदलत देर नाहीं लागत है। ता कुछ हम प्लान बनाइत है, वही हिसाब से, वही हिसाब से हमरे लोग ना सच्चाई का पता लगावा जाई। हम सच कहित है बुआ, हम सच कहित है। हम आज तक कब्बो झूठ नाहीं बोलन, कब्बो भी गलत काम नाहीं कियन। हमार बात माना, हमरे बात के विश्वास करो। ठीक बाटे दुलहिन, तोहरे बात के हम विश्वास किहन, लेकिन जैसे जैसे हम प्लान बनाइत ही ना, वैसे तुहें करे के पड़ी। वही लागे दूध का दूध और पानी का पानी, वही लागे ऐलान होइ जाई। बताओ बुआ, बताओ हमें का करे के पड़ी? जौन कुछ करे के पड़ी सच्चाई साबित करे के लिए, हम सब कुछ करब। अरे वाह हमार पतोहू, ई करे के तुहें जरूरत नाहीं ना कि तू गोबर और कंडा ढो। हे भगवान, हमार रक्षा किया, हे भगवान मदद करो, मदद करो। हमरे बुआ, हमरे ननद आइ जाए, देख लिया असलियत हमरे बुढ़वा का। अरे वाह सुंदरी, तू काहे इतना परेशान होती हो? तोहरे जानकारी के लिए बताई दीत है कि हम अपने बेटौना के लगे फोन किहे रहन, कहन ना कि भैया चलाओ, हम तहार मेहरिया ला आए घरे। कहिस कि हम ना आइब बाऊ, अब हम नाहीं आ सकतन है, मेहरिया लाए हो तो तू रखा हो। साफ इनकार कइ दिहिस हमार बेटवा। अब आई वाई ना हमार बेटवा, तुहका ना, तुहका हमरे साथे रहे के पड़ी। त एक काम करो कि शर्म लिहाज छोड़ दियो, जहाँ तुहें बलाइत ही कि एते आओ, "नाहीं बाबूजी, नाहीं बाबूजी," ऐसन कह के भागत हो। आज के बाद ना हमें बाबूजी ना कहियो। गोबर कंडा बहाओ ऐसी, आ लियो हमार हाथ पकड़ो, आओ चली, हम तुहें लेके चली, रानी बनाए के रखब, तुहें महारानी बनाए के रखब। हाँ, तुहें गोबर कंडा ढोए कौनो जरूरत ना है ना। ए सुंदरी, तुहें जब से देखेन है ना, हमरे दिल मा तू बस गई है, दिल मा। हे बाबूजी, पतोह त बिटिया समान होतिन, ऐसन गलती ना करा, ना करा बाबूजी। धत तेरे के, तुहें जौन बात कहि दिए थी, ई बिटिया पतोह का नाव ना लिहो अब। हमहू तुहू राजी, त का करी काजी। आओ, चलो तू हमरे साथे राजी होइ जाओ, हमार रानी। ये हमार मैया, ये हमरे बाबूजी हुए, हैं? ये हमरे बाबूजी ना हुए। सही कहो बिटिया, ये हमार भाई हुए। अपने भाई का ऐसन रूप हम पहली बार देखित है। पता नाहीं का होइ गए, एकर नियत खराब होइ गए, एका तो सबक सिखावे के पड़ी।